पटाए के हमरे मेहरारू के। सबेरे ससुर मनई ना मिलतन, काम इतना बा। अरे मरी राम राम, खर पटवार भरे के। ससुर भरे के तो भर देती, उठे कैसे? अरे मरी राम राम। ए बाऊ, तू ये का करत हया? अरे, ये कुल खर पतवार भर दे, मनई बदे करे, मनई का तो मिलते ना है पतोहिया। पहले चहिया पी ले, तब कुछ करा। अरे, चाय कब्बे से तुम्हें हेरत है हम, तू दिखाता ही ना हया। अरे, खाना वाना नाई भई बा। चलत ही खाना बनाई थे, हमके चहिया तोहैं दे दे, तब ओकरे बाद खाना बनाई। अच्छा, बनावा, बनावा, तई खेते में चले के बा, काम करे, कुल धान वान बाटे, कुल बटोरे के बा। चलो ठीक बा, ई का करे बटोरत हया खरा? अरे ठीक, कुल साफ सुथरा कर दी, एकदम मनई आवे जाए थे दुआरे, तई देखे में नीक लागे, ससुर के आइयत कहे, एन्ने एकदम सुघे हन का। तू का करे करे लागा, हम करित ना, तू नासा लपटियान है, तोहैं बैठे के चाही चुपचाप। अरे जब हम ही बनाई, तो हमें कहबू जा खाना बनवा। अब कम से कम खाना बना दे, तू अपन करा, हम अपन करत हई। चलो ठीक बा, जाती खाना बनावे। जा। चहिया ससुर जरत हो। ससुर कौन एक फोन आवत रे। ये तो हमार बेटउआ करत है। हेलो। हेलो। हाँ बेटवा। बाबू पाए लागी। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा, जुग जुग जिया हमार पूत। बाबू नौकरी त हमार लग गए। हाँ। हाँ। अरे हमार बेटवा। बहुत बढ़िया काम मिला बाबू। बड़ी खुशखबरी बता बेटवा, अब हमार लोगन के दुख दूर होइ जाए। हाँ बाबू, लेकिन बाबू एक ठे दिक्कत बाटे। का बेटवा के का दिक्कत बा? जहिया साली हम स्टेशन में सोवत है, काम कई का स्टेशन पे सोई जात है। काहे स्टेशन सोवत है बचवा, कतौ रूम वूम ले ला। रूम बाबू, यहाँ जौन मकान मालिक है न, हाँ। अकेले के ना देतन, कहतन फैमिली रही तब रूम देब। हाँ, फैमिली के नहीं है। हाँ, हम कहत रहे बाबू न, हाँ। वह हमार फैमिलिया भेज देते हैं। तोहार फैमिलिया भेज दे? हाँ, हम पैसा वैसा लगाए देते ही। चला, अच्छा ठीक बा बचवा, तू चिंता जिन करा, हम तोहार फैमिली तोहे हम भेज देबे, जाना। ठीक है बाबू। हाँ, ठीक है, रखा अच्छा बचवा। ठीक बा। हाँ, काटा। बेटवा कहा तो फैमिली भेजवावे के, ई फैमिली का होत है? हमें पता न, हम कह देब ठीक हो, हम भेजत हई। चलिए अच्छा, राम नारायण से पूछी तो ओके मालूम हो, अंग्रेजी अंग्रेजी पढ़े हो, बिलाइत पढ़ के आए रहा। चलिए ओसे पूछी फैमिली का होत बताई। अरे मोरी राम हो, ई पैर उखाइए न हो। अब फैमिली उनकर कहाँ कहाँ हम उन्हें फैमिली खरीदी। हाँ, मेल तोरे लगे भेज दे, हमार संझा तक पैसा भेज दिहे। हाँ, हाँ, संझा तक हमार पैसा भेज दिहे भैया। हाँ, ठीक हो, ठीक, ठीक। ए भैया राम नारायण। का दादा? जय राम। जय राम, जय राम। और? हाँ, तई आए रहे तोहरे लगे, एक हेल्प चाहत रहा। तोहार हेल्प कवन हम्मे चाहत भैया दादा? तोहे ना चाहत बा, तोहार हेल्प हम्मे चाहत बा। अच्छा, अच्छा। ई कहत रहे। हाँ। फैमिली का होत है? फैमिली? हाँ, हमार लड़कवा बम्बई के बाटे ने। हाँ। ओके नौकरी बढ़िया कंपनी मिली बा, 80,000 रुपया तनख्वाह बा ओकर। अच्छा। और लेकिन ओके रहे के दिक्कत बा, मैं कहत बा कि जवन मकान मालिक है ने, हाँ, हाँ। कहत हन कि आपन फैमिली लियावा तब रूम मिले, और सरवा के बिना रूम में हमार लड़का मैं कैसे रहे? और स्टेशन पे सोवत है, तो हमार लड़कवा फोन करे, कहे, "बाबू, हमार फैमिलिया भेज देता।" अच्छा। फैमिली का हो तो बताए देता, तो कतौ से हम खरीद उरीद के ओके भेज देइत। लागत एकर लड़कवा अच्छे जगह पे सेट होई का? अब तो हमसे ज्यादा पैसा उसा कमाए लागे, एके सारे कौनो दूसर चीज बताए के चूतिया बनाई, जहिया हम बर्बाद हो जाए। हाँ, कुछ बताओ जरूर। ए दादा। का सोचत है, तई बताए दे हमें। अरे, कुछ सोचत ना है भाई, सोचत है फैमिली माने का होत है। का अरे, होत है? तोहे बताई? हाँ। फैमिली माने रजाई गद्दा होत है। रजाई गद्दा? हाँ। हमरे लड़कवा के रजाई गद्दा चाहत हो? अरे, बम्बई में सब बहुत तेज ठंडी पड़त बा। हाँ। हाँ, हमें लागत तो है, तोसे कहे वही कि भाई, दादा, भेज दा। हाँ, वही हम समझे हैं भैया। हाँ। जब वहाँ ठंडी पड़त हो, तो कौनो मकान मालिक सोचत होइहे, कब्बे ठंडी के मारी मर जाए। हाँ, कहाँ से अपन रजाई गद्दा दे उन्हें? तो ठंडी के मारी मर जाए, तो ओके जेल हो जाए। और सोचत है, एक मारी एकरे रजाई गद्दा रहे, तो ई नजर आए, तभी रहे। अब्बे हम चलते हैं अपने बेटा के, हम रजाई गद्दा भेज दे, फैमिली मतलब यही होत जाना। यार, लागत ही ददवा के लड़कवा तो यार, कतौ बढ़िया नौकरी पाए क्या? तो कमा उमा के हमसे आगे निकल जाए, हमार नाव तो कम होइ गया है, उन्हन के नाव ज्यादा होए। लेकिन का करबा, दादा सरऊ के चूतिया हम बनाई देहे है। फैमिली मतलब तो परिवार होत है, लेकिन उन्हें ससुर के बताइ दे कि जा रजाई गद्दा भेज दे। ऐसे रजाई गद्दा भेजी तो लड़िका उनका टंटनावे करे, आइ के मारपीट करबे करी, तो इन्हन में कुछ वैमनस्य फैले, तब सारे तबाह होई, तब और मजा पाइब हम। ससुर, रजाई गद्दा बदे इतना कहा था, लेकिन अगर हम ओकर वाला रजइया गद्दवा दइ देत हई, मतलब फैमिली, अगर हम ओकर फैमिली ओके दइ देत हई, त हम तो सरवा ठंडिया में कैसे रहब? हम तो जड़ाई के मर जाब, बुढ़ाई शरीर बा। चला हो ससुर, पैसा कमात हन एक आध महीना, कैसो आपन झेलें, ओकरे बाद दूसर फैमिली खरीद लेइहैं। अब इनकर फैमिली चलत है, हम लाइक सूतब की ऊपर से आपन चढ़ के ऊंचा, सारे के मोट मोट एकर फैमिली बाटे। एक नीचे दसाई, एक ऊपर। गजब का मजा आवत है एकरे फैमिलिया में सोवे में। लेकिन सरवा के टनटनाई चला, टनटनाई करे सारे, त दूसर खरीद ले रे। बूढ़ बाप बदे आपन फैमिली ना छोड़ सकते। सरऊ पैदा करे ही वो नहीं ही दिन बदे। दुनिया के लड़िका हन, अपने बाप के सेवा करत हन, ये ससुर आपन फैमिली हम्मे न देइहैं। हाँ? देखब ससुर के। धान ओन तो कुल निपट गया, तो धीरे धीरे खेते में से बन्हाई है, दुआरे आई है। अब बस खाली सटका आई है, ओकरे बाद हमहू के मौजे मौज बा। चले को तनी। ए बाऊ। हाँ। हमको नैहरे जाए के बाटे। नैहरे जाए के बा? हाँ। तो ऐसन हउआ, मान ले धान ओन तो कुल बटुरी का हो, खाली यह 4 दिन के काम बाटे, ये सटकाई जात हो ना, ओसवाए दो, ओकरे बाद तू जाए, एक आध महीना तू नैहरे रहा, फिर जब कौनो काम तो हम तो रह न जाई। और का, हम बहुत भी आइ गई रहे। हाँ, तो हूँ मजे दिन होई के बाटे, बेटा वो ना आए बाटे, चला कौनो काम धाम न रही, हम अकेले आपन संभाल लेब। ए, फोन आवत का? देखी उठाई, का कहत है। हेलो। हेलो, बाबू, हाँ, पालागी। खुश रहा, खुश रहा बचवा। बाबू, फैमिली हमार भेजा? फैमिलिया? हाँ। ऐसे ना हुए, तोहार फैमिली हम आमास ले है। का बाबू? तू दूसर व्यवस्था कैले बचवा हो। का बाबू, ये करे के रही रहा, तुम्हें बुढ़ौती रही, हमार फैमिली तू करे है, तुम्हें लाज शरम बा कि ना कुछ? अरे, एमे लाज शरम वाली कवन बात बा रे? हाँ, करे सारे तोके हम पैदा करे है। हाँ। अब आज सारे हमार बुढ़ौती आई ले, तो हम तोर फैमिली ना आवा सकी सारे। अरे बाबू, का बताई तुम्हें, बुढ़ौतिया में एकदम तू अथुआ होइ गया है। अब हमार फैमिली तुम्हें रही रहा, तू अमासे के? हाँ, सारे दूसरे फैमिली व्यवस्था कैले। का भे बाबू, कैसन झगड़ा होत बा? अरे सरवा, ई हमसे कहा तू फैमिली मांगत हो। के हवन हन का? हाँ। ई फैमिली का होत बाऊ? फैमिली माने रजाई गद्दा होत है, ससुर रजाई गद्दा मांगत हन, हमें न चली रजाई गद्दा देई अब। एक रजाई ना खरीद पावत हन, हमें लाओ हम बतियाई। हाँ, ले बतियाओ देखता। हेलो। हाँ, हेलो। दिमाग खराब करे है का एकदम से? का हल्ला करे है बिना मतलब के? अरे बाबू से कह रहे हमार फैमिली भेज दे, ये तो कहा था ना हम अपने आवास ले आई। काहे ना आवास लेंगे? तू ना है तो ना आवास सकते हैं, फैमिली आवास ले हैं तो दूसरा फैमिली ले ला। हाँ, करे तो हूँ ऐसे का भी। काहे ना कहबे? कमात है दूसरा फैमिली ना ले सकत है तू? करे तो दू दू फैमिली हमरे लगी यहाँ रही है। कैसे दू दू ठे? एक ठे रहा है कि बाबू ले ले हैं, दूसरा ले ला। बिना मतलब के झगड़ा करे हैं, दिमाग ना। रखा फोन। हमर फोन। अब बचवा फैमिली बदे कभो हमरे लगे फोन जिन करा, समझा? अब आसे रहा बुढ़ऊ। आजू के बाद कान खोल के सुन ले। हाँ। तोर फैमिली हम आवास लेहे हई, और हम अब तोर फैमिली तोके न देब। और तै सारे पैसा अब कमाए लाग है, और जाए के तै दूसरे फैमिली के तो व्यवस्था कर ले, समझे कि ना? का बाबू, बुढ़ाई दाम ये करबे अब तू? हाँ, आजू के बाद सारे हमरे लगे फैमिली की नेवत्ती फोन जिन करे, दूसर काम होत भले करे, लेकिन फैमिली अब भुलाइयो, समझे कि नहीं? सारे नहीं जब हम बुढ़ौती में कहाँ दूसर फैमिली ले आइब रे? तोर फैमिली रहा हुआ हम आवास ले, हैं? अब हम कहाँ, हम पैसो ना कमा दे जाके तो हम फैमिली ले ली। बोल, आज के बाद ऐसे बोले जिन, समझे कि नहीं? रख फोन सारे दिन के। ससुर, ई बताओ पटोहिया, अब सारे के नान के रहा तो हम आपन कुल उठाई फैमिली दे दे रहे, मतलब रजाई गद्दा हम ससुर उहीं में पिसाब फिसाब कइ दे सरवा कया तो गील होइ जाए तो हम सरवा आपन फैमिली बिछाई दे कि ले हमरे बीच फैमिली पे रहो। हाँ, और ससुर आज बुढ़ाई दे न बड़की फैमिली वाला होइ जाए ससुर बा। लड़का तो हैं। हाँ, का करबी पतोहिया? चली जाई, अच्छा तई देखी मनई ये धनवा पीटत हन कि नाय। जाते हम काम करे। हाँ, जा करा। चल बाबू, आवा। चल सरवा, ई सबेरे सबेरे फोन कई के सरवा फैमिली, फैमिली करे हो। सरवा मूड खराब कई दिहेस पूरा। हमार बाप हन कि कसाई हन, बतावा। कहे रहे फैमिली भेजे के, त अपने आवास ले हैं। चलत ही बताई उन्हें आज ने। अरे कक्का, पाँव लगी। खुश रहा। का भैया, के हा? अरे हमें ना चिन्हत है, सन्यासी के लड़का। अरे इतना बड़ा तू तो रहा, जो छोट जब रहा, चड्डी पाई के दौड़त रहा, तब एक देखे रहे, दिमकवा में ना आवत रहा। अरे अब गइल के संग साथी पाए चला गए बम्बई, अपन कमाए धमाए, लेकिन आज बहुत मूड खराब बच्चा। का भा भैया? अरे हमार बाप सब मेहरारू हमार आवास ले, कह रहे फैमिली भेजे के, ओकरे चक्कर में हम बताओ रात दिन स्टेशन पे सोवत ही कमाए कमाए। हाँ, हाँ। कह रहे फैमिली भेजे त हमहू रूम लेके अपन आराम से रहित कौनो कोने। सही कहा था। अब चलत ही बताई बात, समझ ले बवाले हम लेकिन बुढ़वा ऐसन कह देस। अरे लेकिन हाँ, अच्छा सन्यासिया के लड़का ही है, हाँ। गजब हथौड़ा मारे हैं सारे में दोनों में, जब होए मारी के मारा और सारे अलगई ही और एकदम फूट गए ही। अब हमार चांस लौटा बाटे फिर। ये देखा, ई चक्कर चलत ह। पटाई के हमरे मेहरारू के अपना बुढ़वा लेके तरत तबत कहत ही हमार फैमिलिया काहे ना भेजत है। इनहू के देखा कैसे खिखिया खिखिया हंसत बतियावत है। आवत है, रुका। तो हम लोग चभोकना का तो एकदम निकरला ही ना हवे। भले ना निकरा बाबू, हमरे इतना धान निकरब ना, समझ ला एक साल खाओ जाई, बचबो करी। बेचू जाई हमने की। इतना मस्त मस्त धान बा, बेटउआ आपन देखी खुश होइ जाई। अरे कमल है रे। बतियावत है बैठ के, ये ना हमें बम्बई भेजा है तू। करे, ई कैसे आग सरवा हमें मारत हो? हाँ? आवत गोड़ ओड़ धरे के सरवा मारत हो हमें। हाँ, रुक। काहे मारत है हो? बोलू तो जिन तू पहले। बोलू जिन। चल, हमरे धाने पर से पहले उतर। हाँ, पहले धाने पर से उतर। चल भाई, इधर आवा। हाँ? का मारत है रे? ये बिना कहीं बिना भेजे है तुम्हें बम्बई? कैसे नहीं बिना रे? हाँ? सारे धान हमार फैमिली लेके अपना तू आवास है। सारे तोर फैमिली साथ तो के कहीं तो दूसर फैमिली की जुगाड़ कर। कहाँ से वो दूसर फैमिली जुगाड़ करब? सारे पैसा कमात है नहीं ते। पैसा कमाते तो फैमिली मिल जाएंगे हमें। काहे ना मिली जा रे? मिल जाई। ना फैमिली ना मिली। बाप न तो समझ ला, आज बहुत मूड खराब बात है एकदम। अब्बा सारा तू हमार कमात है तू, हाँ? कहा थी ते चुप रहो। सारे पैदा करे ई दिन बदे रे हम। हैं? बैठे हो यहाँ बुढ़वा के? भेजे तक तबे कहा जा कमाए। सारे तोके फैमिली चाहिए ना? हाँ। यार, तो ये जो एक सारे फैमिली लेके आता, फेंक सारे मुँह पे, एक सारे का आज के बाद हमरे घर दिखाई दी सारे, तोके बेदखल कर दई हम। हाथ निकाल हमार फैमिली से, हाँ, तो फैमिली लिया, लिया रे, लिया, पता ये एक फैमिली देता। भाई, घर चलते, चल, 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 सारे तो फैमिली दे आओ। हाँ, सारे, तो हाँ, जा। सरऊ ना। लिया फैमिली। लिया रे। लिया, फेंक सारे मुँह पे। ले जा सारे। हाँ, ले जा सारे फैमिली ते बड़का फैमिली वाला भाई है। ये हमारी फैमिली है। सारे ही बदे ते हमने अपने बुढ़ा बाप की ही बदे लाते से मारे हैं तै। अरे गाँव रह के बाबू, तू एकदम अनपढ़। ई तू के बता, हम ई थोड़ी मांगत रहे। तब का मांगत रहे सारे? अपने मेहरारू बोलावत रहे बम्बई। अपने मेहरारू बोलावत रहे? तब का? तुहाँ के बता दे कि ई फैमिली बाटे, रजाई गद्दा फैमिली होता है? तुम गाँव में रह के अनपढ़ा वाली बात करते हो। मतलब सरवा राम सरना हमें चूतिया बनाए देस का? हम ओसे पूछे रहे फैमिली, तो कहा सरवा रजाई गद्दा। पता लाग रजाई गद्दा। हम ई रजाई गद्दा मांगत रहे, हमें पैसा ना। तो सारे सीधे ना बोलता सकत रहे, सब बाबू हमार मेहरारू भेज दे। अरे तो हम का जाना थे, तू एकदम अनपढ़ गंवार अंगूठा छाप है। सरऊ, सरऊ गा है, चाहे बम्बई 2 दिन रही है, तो तुम्हें बड़का अंग्रेजी भूकत है। हैं? ले जो सारे अपन फैमिली, और आज के बाद यहाँ दिखाई दी। नहीं बाबू, गलती नहीं तो दिखाई दी, सारे तो अपने बाप बाबू, बात समझा। तू उस गलती बा, मैं उस गलती बा। ठीक है, लेकिन अब हमें जाए दा, अच्छे से कमाए दा। गलती भरे, हम तो सारे तय कहे होते, हमें रजाई गद्दा चाहिए, सारे हम 50 रजाई गद्दा। अरे तो फैमिली तू ना जानता, एकदम अनपढ़ होइए है का? नहीं, तोर बाप पढ़ाए रहन हम्मे ने। बाप हमार, बाप तो तू है, तो और कौन बाप, दादा पढ़ाइए? सरऊ, हमरे जमाने में स्कूल ना रहे, सरऊ, पेट काट काट के तोहे हम पढ़ाए हैं। बाबू, गलती हुई है, लेकिन अब माफ कर दा। जो सारे हट, सारे तो लड़कियां है, तो के का कही? निकाल है, माफ कर दा बाबू। जो, अच्छा, जो, जो, भाग। चला। भाग, लिया, जो पता ही है। सरवा रे, ये तो हम सरवा कंफ्यूजन में ही है। ई राम सरना सार हमरे साथे दोगलई करे से। ए सरऊ हम्मे कहेन है कि फैमिली माने रजाई गद्दा। हमरे लड़िका में तो कहा जना हमार लड़िका आई है, यही जना हमसे मान ले एक लात मारे से ओकर ना दिक्कत हो, लेकिन कम से कम सामने ही सामना होई है, उहू के बहम हटी है। नहीं तो कहीं हमार, हम कहे रहे अपने बेटउआ के कि तै दूसर फैमिली के जुगाड़ कइले, कहीं दूसर मेहरारू रख ले तब, तब तो हमार बुढ़ाई खराब होत, हमार पतोह बेचारी जवन गाय सीधी बा, ऊ बेचारी के जिंदगी बर्बाद होइ जात। हे भगवान, अब तो हम कहब चाहे जे होए, अगर जौन चीज न जानकारी होए, बल्कि एक जने से ना पाँच जने से पूछे, तब पता चले। ना ऐसे कौनो गाँव में जले वाला मनई रही है, फैमिली के बताए दइहैं रजाई गद्दा।